हमहू जवान, इहो जवान, ई नाई कहलन कि चला सेजरिया प तनक चुम्मा चुम्मी कर लेही। तब्बे न लइका होई, साला कुछ छुअते नाई बाटे, हमरे बियाई कहाँ से? का हम खूंटवा के बिया जाइब? काहे फंसवइया है का? अरे यार, चेक करत ही कैसे नहीं है, माहौल देखत ही। तू सारे जितना मेहरारू लेके आओ तो सबके माहौल देखबे। तू चला घरे, देखी उ का कर दिया है। हुआ। मतलब हम घर के तोरे नौकरानी हई? का रहू? जब से तोसे बियाह करे, कौनो मतलब नहीं बाटे। उ काहे? एक ही दो लड़किया ना बतावा, जहाँ जाई से कहा देखावे। कौनो हम भगवान है कि अपने पेटवा में डाल लेही? जहाँ जाई बाबा हन के देखावे, कहिए कि लड़की होबे न करे बोरे। तोहार नेरबसिन के मुँह देखे पाप है। तू हमार पति हो कि दुश्मन हुआ? तो का करी, पति है तो, तोरे साथ खुश ना रहब हम अब। ना रहबा? नहीं। नहीं रहबा? नहीं। तो जा, यहाँ से निकल जा। सीधे तू घरे काम कर बस। नौकरानी वोकरानी नहीं है। हमसे मतलब ना बा। गजब बेइज्जती है। ई तो बड़ा ऐंठ के बोलत बा ए भाई। हमहू जाई का अपने नैहरे, कोई से कहीं का कि हमरो किस्मत में ये लेहेंठा लिखा गल ह। कहत ह कि तोहरे लइका नहीं होत, बताओ हो, हम अपने हाथे से डाल लेबे अपने पेट में बच्चा? कैसे कोई डालेला अपने पेट में बच्चा कि हम डालब? भाग, निठुरा। बताओ, आनी पानी आए गल, सास हमके इतना गारी दई ना। आदमी कहला ना कि माई छोड़ दे तो सास अच्छा मिलेली। सास तो हमार इतना हरजाई मिल गल बिया कि हमके जियल हराम कर देले बिया घरे में। जब देखा तब काम करा, जब देखा तब चूल्हा बर्तन करा, जब देखा तब खाना बनावत रहा, ठुसवाए रहा बना बना के। तोहरा के देखले हो गल बहुत दिन राजा जी, कहिया ले अइब घरे, चिट्ठी लिख राजा जी। अरे, का रखा दिया हियाँ? कै लौंडे घेरे हैं हियाँ? जौन देखे परी है। लौंडन से नाई बात करत रहनी हूँ। सुनावत तो हाँ सबके गाय गाय। फिर भी परेशान बाटू तू। हाँ? केहू वहाँ का बतावा, अब चली जा। नाही, कोई नहीं रहला। हम उबियाई गए तोसी। उबियाई गए बाटा? और का? उबियाई गए हुआ। और का? एकदम। एको लड़की तोरे होते ना है, का फायदा है तोरे साथे रहे? ये कहत हमसे उबियाई गल है। लगत कौनो माल ओल पटा त नाई ले लेबा। बताओ, हमके कहेला कि तोर मुँह देखे लायक ना। बताओ, हम इतना सुंदर है कि कौन पसंद आ गल हमरे अलावा और? एमू सुना, हम का कहत हैं, सब नेरवासिया कहत हैं हमका। ई बिना हम तोसी ना मतलब रखी सब। हाँ, त कब्बो सुहाग रात मनइबे नहीं केला, त होई कहाँ से? चला ठीक है, तो वो कह रहे धान निरावे ना? गऊ निरावे? जात है निरावे। कब जाबू? अब्बे जाब। जब समय निकल गया तब जाबू, रतिया में? कैसे समय निकल जाई? सीधे जा निरावा। और घरे में जब तक हम ना आई, तब तक आऊ ना। घर निरावत रहू, ठीक है? हाँ, तो वो तो हम सोचते हैं। लहे लहे दाबिला कमरिया ए राजा जी, रतिये ले उठल बा दरदिया ए। कोनो देखता ए? कौन हर भाई चरावत है? अरे उठेला बदरा हो, उठेला बदरा, हमरे नैहरे के ओर से उठे। बतावा, हम जब से फोन करके कहले रहने, "हे जानू, हे सोना, तू आ जा, आज बादर घेरले ह।" आ गाना गा के सुनावत, हमके पता नहीं कहाँ हुआ, सुनइये नहीं देत ह कि हमार भतरा आज नहीं हमके जियो हराम कर दे। अब एक और रील बना ले। जाए दाए जान, उ त जगहे प जाता, जाए दाए जान, उ त जगहे प जाता। तू का हो हे जान, ई तो जगहे पे जाता। तो का कह रे, धान निरावत तो ये गाना गावत की, हाँ? आय? हाँ। नाय, धान निरावत रहनी है। धान निरावत ही खड़ी होई के? देखा त ई गाना गावत ही, गाती है, धान निरावत है। ओ, का तनिया, राजा साहब। अरे, तू कहाँ से आ? अरे राम रे, घोड़ी होई है, चढ़ जाती है ऊपरा। अरे, ऊ ना यार, आवा। जरता जवानी जैसे जरे कड़ुआ तेल हो। तब? आ टंगरी फसाला, रतिये से गड़बड़ बाटे मेल हो। जाही जौन कइला, अब तू फायदा नहीं बा कौनो। होए हइये ना तोहरे लड़के बच्चा, निर्वसिन रहबू। अरे वो तो हम जनते हैं कि तू हमरे पास कहीं नहीं लगा तो कहाँ से हमार होई। अरे राजा सुना ना यार, आवा। चल छोड़, चल धान निरा बस। अरे राजा इधर आवा ना। कमरिया दाब दा लहे लहे राजा, कमरिया मोरे दाब दा। अब भाई दाब दे, सीधा जाऊँ का दे, वो काम करा, तू जाई इतना दबवाला, तोरे कुछ होत नहीं बा, कोनो फायदा नहीं बाटे दाबे होबे। चला राजा चल के सेजरिया प सूत के टंगरी में टंगरी। भाई तोके तना लतियाओ, सही हो जाबू। कहा ते धान निराए का बा, हम चलते घरे। तोहे लग रहा परेशान हो जाबे। जा, अब मजा आ जाई। दोगला, मैं आवत हूँ, हमहू जवानी हो जवानी नाई कल हाँ कि चला सेजरिया पता ना चुम्मा चुम्मी कर लेही। तब्बे न लइका होई साला कुछ छुअते नाई बाटे, हमरे बियाह कहाँ से? तो हम खूंटवा के बियाह जाइब? कब हमको छुअबे नाई कले जब से बियाह करके ले आए। तनक नाई के ऐसे ऐसे सुघराए के तनक छूने। धान निरावे चला, कपड़ा धोवे चला, खाना बनावे चला, इनके हुरावा ठूस ठूस के, बस यही में प्यार हो गइल। जा नाती, अब हमहू जाथी नैहरे अपने। बताओ, काम करत करत एकदम हालत खराब हो गई। एगो देवरो बा त हमार दर्द नहीं खूब बुझत, बताओ। वाह भौजी। आए गइला? हाँ। एक बात बतावा। का? तोहार भैया जात हवन दूसर बियाह करे। हाँ। न कबो तूहू हमसे प्यार से नाई बात कइला। लगत हमार किस्मतवे फूट। बरतिया में तो मिले। मतलब बराते जाबा हमरे? भैया के। भैया दोबारा बियाह करत हुए? और का, हम तो सुने ही है। अरे मुँह फुकौनू का बोंगरी से मारब, आवे तो दाँत अनक बियाह करके। बियाह कई का आवत हाँ। जइबा तू उतारे का? और का, तू जाबू का? जा डोलिया ओलिया लेके जा, उतारी आवा, जा। जा मुँह फुकौनू, जा यहाँ से। कि देवरो हरदम आइ गल हमरे। हम कही कि देवरो से सेट हो जाए, देवरो ऐसने निकल गल। छिन रहा पान। आज मेरे यार की शादी है, जैसे ये नाच, नाच, नाच। है, जैसे दिलदार की शादी है। पैसा लुटाई का भौजी, तब नचबो। तब नची है, महू लागत है। अरे नहीं, नहीं, हमरे नाचे ना आए आवत। ले आ, तोरे के थऊ सहूरे ना बाबा। ए, जजमान, पैसा अरे नहीं, नहीं। अबे नहीं, नहीं ना, नाचे के ना चाहिए हमका। चला, अच्छा, मैं देख रही है ढेर जन, चला। हाँ, हाँ, चला। आज मेरे भौजी की शादी है, आज मेरे भैया की शादी है। अरे सारे, तू नहीं नाचता हा? भैया, हाँ। आप तो इन गाय देते, हम नाच देइत। चल, आ, गाओ, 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 नाच। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है, आज मेरे मियाँ बीवी का शादी है। चला। हे, हे, बंद कर गाना। ई कैसे बात है? ये हमारा भाई अटे छोटवा। अरे, बहुत छिनारा लागत है, कैसे ढोल गिल बजावता है? का ढोल न बजाई, का हिंगा अब भाई पक्का सब बजाई? क्यों जनबे ना करे? झांकत बाटे। झांकत है कि बजावत है? ऐसे बजावा जात है? तब का ऐसे बजावा जात है? देख ले, देख ले, राज, देख ले। जा, जिन बजाओ, चल घर चल, घरे। चला घरे बजाई बढ़िया, हुआं रख के ये आटा वाटा सान के, चला मैदा उदा। का रे सारे, हाँ? ई बताओ, अपने बड़कई भौजी के तो पटा लिहे हा, काहे फंसवइया हा का? अरे यार, चेक करते ही कैसे नहीं है, माहौल देखत ही। तू सारे जितना मेहरारू लेके आओ तो सबके माहौल देखबे। तू चला घरे, देखी उ का कर दिया है। चला देखाई। चला देखी का कर दिया वो। चला। बैठी हो हम जान दे, चला। चल, चल। खोला। सारे खोल नहीं पावा तो हमें राव लिया गा, तो हम खोली। बाजा नहीं भैया, बाजा। चल, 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 आवा, आवा। चला, गो, बस आवा। करा यार, तू तो पीट, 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 पीट कह रहे हा। बाबूजी, गलवा जैसे रसगुल्ला। मोती गढ़ छिन रहे यहाँ का तू? अरे, मेरे कहे मतलब अच्छी है। जान माता नथुनिया। अरे राम रे, देख का भा? का अरे हो? कहा थे भौजी बहुत अच्छी है, चला मिठाई उठाई रखी खवाई। हाँ, चल, बहुत चल। छिनरा बा, हम तोरे घरे जाब ना, अब ये बताए देते हैं। अरे कुछ ना करे, आवा हम बाटी, आवा। यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है, आज मेरी यार की शादी है। आ गई। आवा। ला गोड़ धरा, आई गए। हे, हे, हे। का रे? क्या हुआ? हे, तू के हो? हम इनका मेहरारू हई। अरे, हम हो तो इनका मेहरारू हई। तू कैसे मेहरारू भइलू हो? ये, कितनी बार समझाई तो, हम मेहरारू हई इनका। इनका पहले मेहरारू नहीं हो। तू हमसे बिना पूछे कैसे बियाह कइला हा? तोसे बताए ना शादी करबे हम। कैसे तू शादी कर लेला हमसे बिना पूछे, बिना तलाक दिए कैसे कर लेबा शादी हो? तू कौन घर के मालकिन हऊ जौन तोसे पूछा? मालकिन नहीं, मालकिन के बात कर, भेंट के जवाब हमारे भाई और हमारे लोग से अभी हुआ। थोड़ा, थोड़ा एक बार इनका बताई? रहे नहीं देही। बताई? का हवे? ए भैया, अब तो शादी कर ले यार। हाँ। एक आध ठे हम संभाल ली। ले जा, ले जा, ले, ले, ले जा। हाँ। ले जा। कैसे हमके लेके जाइहन हो? कैसे हम तोहर मेहरारू है, कैसे बियौती है? बियौती है तो का करी? हम छोड़त हैं, ले जा दे। हमके तलाक बिना दे कैसे बियाह कर लेला? तो हम तोका बता रहे कि तोसे मतलब ना बा तू हमका। कैसे मुंह से कह देबा तो हो जाई? और का? तोहार बियौती मेहरारू है, ठीक है? चला ठीक है, हटा, हम अपन मेहरारू ले जाते हैं। अरे कैसे तू लेके चल पाए? अरे का हमार मेहरारू ले चला गोवा? कबे? अरे यार लड़की। अरे सारे मेहरारू कहाँ जाता? मेहरारू, तू हमार हुआ ना तो हमरे बन के रहबा, ठीक है ना? अरे तू छिनार लेके आला घर में, चला। जा छिनार जा, हम जानते ना रहे ऐसे बाटू ना तो भैया, पहली मेहरारू कैसन होत देख ला, ऐसे करे जो अपने अपने मन से दुखे। बेटा, दूसरी शादी ना करे, ये दूसरी शादी करी। नहीं, नहीं, नहीं करबा? ना भैया, अच्छा तो अब हम जौन मांगब तौन देबा ना? तौन लाइ देबे। तो दिल्ली में हमके फ्लैट खरीदा। चला ठीक है, खरीद देबे, लेकिन अब तोहन साथे रह जानती है। हाँ, तो देखा नतिया करिया। मेहरारू साथे। सोना, चला, चला। मेहरारू साथे कोनो भरोसा नहीं बा।